भाग रे सुलोचनी, भाग, तोरे खरती हमहू धोई गएन अपने बुढ़वा खाथे। भाग जल्दी जल्दी। कहाँ तक भगबू हे बूढ़ा टूढ़ा, कहाँ तक भगबू? आइत बाटे, पिछवे आइत बाटे तोहरे। बहुत तोहरे नशा चढ़ गया बाटे ना, कुल झारब कुल। दोनों बहिन बहुत बरियाए बरियाए गया बाटिउ। हमरे पतोहा लोगन के सुख से करे खाए नहीं देबू। आय, अपने लड़कन लोगन के चाहित बाटे सही रास्ता पर ले आई, तो तोहरे लोग बिगाड़त लपटियान बाटिउ। भतार काटो, बिना हमसे पूछे पछोरे तू काहे बलवरिया के लई गयू खाना खवायू? काहे खवायू? वही की ते बुढ़वा भड़का बाटे, दादा अब हमार जान लैली जान। तू हमें मुआवे आए बाटू मुआवे। कहन हमार बहिन हुआ, 2-4 महीना चलो हमरे किहाँ रहे, लेकिन आराम से। तो तू तो हमार जान लई लियाबू। हया दीदी, हमें का मालूम रहा तोर बुढ़वा इतना जल्लादिया बाटा इतना। यही तोका दौरा दौराई मारत है, तोरे संगरी हमहू के मारत है। गंगाराम का बिटिया वे, ए गंगाराम का बिटिया वे, कहाँ बाटे हो रे? कहाँ बाटे हो? रुक जाओ, रुक। तोन्हन के हम ना सामत लई आयन, त हमहू बनवरिया के दादा नाई। रुक आओ। ये दीदी, बहस बाद में किहे, पहले अपने बुढ़वा से बाचे, हमहू के बचाओ, नहीं जानत नहीं बाटे। गंगाराम, गंगाराम हमन के दादा, हमन के अर्थी नहीं देख पइहैं, ई बुढ़वा मार वार के फेंक दी। अरे हमार राम, अरे हमार भगवान, हमें बचाई लियो, आज बुढ़वा से बचाई लियो, बिहान हम 1 किलो लड्डू चढ़ाइबे भगवान बिहान। कहाँ बाटे रे बुढ़िया टुढ़िया, कहाँ बाटे? निकर बहरमा निकर, निकर अब्बे दियख, तोका ना गंगाराम के लगे पहुँचाई दिहन, त हमहू मुनि राम नाही, हाँ नाही ताओ। मने हाँ बहिनी लोग, हम चाहित बाटे जे बिगड़ा बाटे उ सुधरी जाए, और जे सुधरा बाटे उ सुधरे रहे, सब मिलजुल के रहे, सब मिल बांट के खाए पिए। लेकिन हमार बुढ़िया नाई चाहती, और एकर बहिन एक ठो डैनिया रछछिनिया आए बाटी, यका तो मारब, यका मारब, आज मार के इनके दोनों बहिन के ना गंगाराम के लगे पहुँचायन, त हमहू नाई मुनि राम। हाँ, ये बहिनी लोग, भैया लोग, आप सब जे जे काल के वीडियो में कमेंट किहे रहा, आपन आपन नाम सुन सुन जायो। जबलिक हम बूढ़ा क वाट लगाइत बाटे, तबलिक आप सब चैनल के सब्सक्राइब कर दियो, वीडियो के लाइक कर दियो, और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करियो। का भा बड़की जीजी? का भा? बाबूजी केका खदेरत बाटेन? निकरियो, निकरियो घरा में की बहरवा। आय, कहाँ रहियो? कहाँ रहियो? बुढ़िया के देखे बाटियो? बुढ़िया के बहिन के देखे बाटियो? घर में त नाई गए बाटी। जरे जाए बाबूजी, बुढ़िया गुस्सा हमरे ऊपर काहे निकारत बाटे हो? हेरता हो नाई बुढ़िया, हेरता हो नाई? हाँ, नाही तो हम्मे ठौकत हइन कान काहे बिन बेजाही के। कया दीदी, तोर बुढ़वा सही में सठियाए गे बाटे, सठियाए। ए दीदी, उतरियो ना छत पे, पाई के नीचे उतरियो ना। नाही रोइयो, अगर जो रोइबू ना, आवाजिया सुन पाई तो हमन का टंगरी पकड़ पकड़ खींच ली। गिर्रावत रह के जाई मुहारा पे मारी सबके सामने, केतना बेइज्जती होई, केतना। अरे बूढ़ा, बूढ़ा के बहिन सुलोचना, हमार घर बर्बाद करत बाटी। कौनो भी बिल में, कौनो भी कोना में घुसरबू ना, राम करे, राम करे, तोहरे लोग हमरे हाथे लगी जात दिया खाओ। तोहरे दूनो जनी के ना घर से बैलायन मार मार, त हमहू मुनि राम नाई, हमहू तीन तीन पतुहा के बाप नाई, हाँ नाही ताऊ। हे बाबूजी, हे, हे, हे बाबूजी, अब्बा जवन के लोग इहाँ घर त मार लिहा, मार लिहा बाबूजी। अबहिं टोला पड़ोसी वाला सुनत हइहाँ, कहत हइहाँ मोटका घरे रामलीला, रासलीला, हाँ, नाटक कंपनी खुला बाटे। जब होत बाटे तब इनके घरे एक एक नौटंकी, एक एक ड्रामा खड़ा रहत है। हे बाबूजी, हे बाबूजी, जौन थोड़ बहुत इज्जतिया हमन के बचा है गौवा में, कुल चला जाई बाबूजी, जाई दियो, जाई दियो, अब्बा घर अइहैं तो कमरा में बंद कइके दोनों जनी के अच्छा खूब मारियो। अरे तो आज बूढ़ा टूढ़ा का सामत आई गया, सामत। जब बुढ़वा भेटाई जाई उनके लोगन से ना, तो उनके लोगन के ना खैर नाई, हाँ। हे बाबूजी, हे बाबूजी, बूढ़ा का मौसी के बाद में हेरेव, पहिले इनके दोनों जने का हेर दियो, इनके दोनों जने का। जौन दवलिया कड़वा खड़ा है, का हमन के बतिया सुनत बाटिन, ताकत बाटिन टुकुर टुकुर। हाँ, नाही ताऊ, इनके लोगन के कही गए रहा खेत गोड़े का, आए, आए, घरे पहुँचा बाटिन। मारो बाबूजी, मारो, इन्हन के पहिले मारो। देख लिहिस, देख लिहिस भतार काटी कुछनिया, हरजइनिया, कटिनिया, डइनिया, नटिनिया। ये भतार काटो, कौनो दुश्मनी है का नायिका से, कौनो दुश्मनी है? जब हुआ था तब नायिका का मौत के मुंह में ढकेलत बाटिउ। अरे नाई कनी बातिक बतंगड़ ना बनाओ, बातिक बतंगड़ ना बनाओ, भाग, भाग नाई माई और मौसी से पहिले हमरे पिटब हमरे बाबूजी के हाथे। अबहिन बाबूजी के हाथ है, मार तू नाई खाए बाटिउ, जहिया खाई लेबू ना तहिया वाह वाह करबू। सारे दलिद्दरवा, तोका हम खेत गोड़े कही आए रहेन। अ तैं यहाँ मेहरारून के बीच में आहे झगड़ा, देखा झगड़ा। पहिले तोहरे माई का, तोहरे मौसी का, हम तोहरे दुनो जने का हरब, तोहरे दुनो जने का। आ जवारे में जब भाग के चला जाबा ना, त ढूर निकारब, अ खूब मारब। भाग रे नाहीं कनी, अगर हथवा गोड़वा सही सलामती चाहत हो त भाग यहाँ से भाग, नाहीं डरत नाहीं बाटे, न घर के रहबे न घाट के। भाग गई हमें छोड़ी के। जाते नहीं रे दहिजरक पुतवा, जाते नहीं यहाँ से। हमरे कब तक यहीं बैठे रहबे इतना घामे में? हाँ? काहे ना जाते यहाँ से ते? बाबूजी, हे बाबूजी, हवा देखाओ, हवा देखाओ, सासू अम्मा बैठी बाटी, उनका बहिना बैठी बाटी छता पे। अच्छा, त दूना धिया यहाँ लुकाए लुकाए बैठी बाटियो। गंगाराम के धिया, गंगाराम के नानी लोग, तोहरे लोग ई काहे भुलाई गयू? ई बुढ़वा ना बहुत जल्लादिया बाटे। जब तक नीक करत बाटे, तब तक ओकर नीक करे दिया, नहीं जब बेकार पे उतरी आए ना, त केहू के ना छोड़ी, सबका एक किनारे से पीट के बहाई दी, बहाई। जाए दो बाबूजी, जाए दो, मारे ना, मारे ना बाबूजी, दूनो मिलन का मुँह देखो, हमरा बुढ़ियन का मुँह देखो, जैसे का उतरा बाटा, बाया बाटी महा महा, जैसे लागत बाटे मुँह में कुछ अटक गया, अटक के। हाँ? नाही रे पतोहिया, नाही। इनके दुन जनी के मारब काहे? मारब नाही, हम परछब। ले आ रे पतोहिया, ले आवा। आरती वारती थरिया लेके आवा, परछ ली दूनो जनी के अच्छे से। ध्यान बाटे दहिजरक पूत, आज हमरे दूनो बहिनियन के अरथिया सजाई दी लागत है, अयोध्या पहुँचाई दी। हेलो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, कैसे है आप सब? ठीक बाटे हो ना? जे जे काल के वीडियो में कमेंट किहे रहा बाबू लोग, भैया लोग, उनके उनके नाम हमार बड़की अम्मा बोले जात बाटी वीडियो में। सुनो ध्यान से आप सब। हे बड़की अम्मा हे, बोल दिहन बोल, अब तू बोला ना मामा। गोल्डी निषद जी, अन्नू वर्मा जी, सत्यम कुमार जी, विनीता चौहान जी, आप चारों के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया। आशीष सिंह राजपूत जी, सुप्रिया जी, महेंद्र कुमार जी, रणविजय सिंह जी, आप चारों के शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। नेबूलाल राज जी, अमरदीप सिंह जी, राम वीरेंद्र जी, दिव्यांश यादव जी, आप सभी के शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। ए बहिनी लोग, भैया लोग, आप सभी के तहे दिल से धन्यवाद। उमा देवी जी, मोहम्मद आलम जी, सरिता शुक्ला जी, जगदीश निषद जी, आप सभी के तहे दिल से धन्यवाद। चंदा यादव जी, आपके शुक्रिया। रेशमा दीपक जी, आपके भी बहुत बहुत शुक्रिया। गोलू जी, आपके भी शुक्रिया। संजय कुमार जी, आपके तहे दिल से धन्यवाद। आप सभी के बहुत बहुत शुक्रिया। आशुतोष गुप्ता जी, प्रियंका जी, खुशनुमा खान जी, विनोद पटेल जी, आप चारों के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया and thank you so much। Muskan Chaudhary ji, Lakshmi Chauhan जी, अरशद जी, परशुराम कुमार जी, आप चारों के तहे दिल से धन्यवाद। मोहम्मद तौफीक जी, कादिर शेख जी, अभय चौबे जी, बिंदु तिवारी जी, आप चारों के बहुत बहुत शुक्रिया। राजेश राज शर्मा जी, शोभा चौधरी जी, गुड़िया वर्मा जी, बबीता सिंह जी, आप चारों के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया बाबू लोग, भैया लोग और बहिनी लोग। शिव गुज्जर जी, अमन सिंह जी, मीनू सिंह जी, सरिता चौहान जी, सुनीता अग्रहरी जी, गीतांजलि सिंह जी, आप सभी के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया। ए बाबू लोग, भैया लोग, बहिनी लोग, आप सभी के तहे दिल से धन्यवाद। त हाँ बहिनी लोग, भैया लोग, इतने रहा कमेंट वाला नाम, तो वीडियो में बोल दिया बाटन हमरे सब जने आप सबके नाम। आप सबसे भी यह कहब, हमरे चैनल के सब्सक्राइब कर लियो, वीडियो को लाइक कर दियो, आ वीडियो नीचे एक प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करियो। आगे आवे वाले वीडियो में आप सबके भी नाम बोली जाई। और हाँ प्यारे प्यारे बहिनी लोग, हमार भैया लोग, आप सबके तो पते होई हमरे 10,000 के बहुत करीब बाटेन, तो आप सब भी सपोर्ट करा जावा जाई, हमन के जल्दी से जल्दी 10,000 सब्सक्राइबर पुरियावा जावा जाई। और हाँ प्यारे प्यारे सब्सक्राइबर, हमार व्यूअर, सुबेरे के 8 बजे हमार वीडियो आवत बाटे, दोपहर के 1 से 2 बजे तक आवत बाटे, शाम के 5 से 6 बजे तक आवत बाटे, तीनों टाइम हमार वीडियो आवत बाटे, तो वीडियो देख लिया जावा जाई, भुलावा ना जावा जाई। अब मुलाकात अगले वीडियो में होई, तब तक के लिए।